5 किलो राशन खातिर देसवा बिकान भैया, देसवा बिकान। 60 मइहाँ तेल रहे, 200 में बिकाए। राशन बंद करो और राशन बंद करो, नहीं आई महामारी, राशन बंद करो। जीएसटी के मार सेती जनता परेशान, खेतवा मा फसल रहे चरी गवा साँड़। राशन बंद करो और राशन बंद करो, नहीं आई महामारी, राशन बंद करो। जय हो योगी मोदी। हाँ? सरऊ नहीं कहे, रकसा के यार धुर मेर मुँह बनाए हो और लाइन में सबसे आगे ठाड़ हो कि कब पाई जे गल्ला, कब पाई जे। और सरऊ गाना गावत है कि मने गल्ला बटे सेती मने देश खराब होन जात है। ससुरऊ नहीं कहे, जब राशन बटे सेती जब देश खराब होन जात है तो कहिया घुइया छिले आए हो? लौट जाओ घर का और बाल जीवन घुट्टी पी लो, तक आराम से लेटो। और या तो जब पछियाओ या पुरवैया चला करे तो मुँह खोल के ठाड़ हो जावा करो, आपू पेट भर जावा करी। राशन के तुहार कौन काम? चलो हटो, भाग। ए मलकिना, ज्यादा खीस न निपोरो और ना ज्यादा बत्तीसी निकारो, ठीक है? नहीं तो जौन यू रखौना रखाए हो बाहर, झोंटा तुम्हारो उखाड़ डारब, जाने रहो। ओ तोला, बार छोड़ दो हमार, नहीं तो यक्के लात में बिसुआ भरे के माटी मकरोरी हो। काहे छोड़ दी बार, काहे छोड़ दी? तोरे बप्पा चिल चौथा का डराई थे का? जौन थापर मारब कि बैसाख भर चक्कर आई, जाने रहो। अरे ओ कोटेदार, जुद्ध करावे कत्ती बलाए हो कि राशन बांटे कत्ती बलाए हो? 1 घंटा ठरियाए हो, मार कराए देत हो। जल्दी से लगवाओ अपन अंगूठा संगूठा, नहीं तो चली घर का हम। पट्टा हो नहीं कहे, हमसे बतावत है कि मने मार कराए देत हो। अरे हम युद्ध कराए देत है, ये सारे आपस में दोनों लड़ गए तो हम ही के कत्ती का करी? और रह गया बात अंगूठा के, तो सर्वर का अपने जेबे में धरे हन, जो निकाल के लाई बस तुरंते अंगूठा लगावे लगी। जब नेटवर्क आई, जब सर्वर सही हुई, तब अंगूठा लागी। और जिका रुके के ते रुके, और जिका जाए के ते कोई जाए। आए हो कोटेदार, ये मशीनिया का मोल लाए रहो कि कहूँ से मांग या चलाए हो? जब देखो तब तुरे में नेटवर्क ही नहीं रहते, का लफड़ा मचाए रहते यार हमेशा। नहीं रे मतलबा, इका हम मोल नाई लाए हन और ना मांग लाए हन। इका तो हम अपने खेतवा में बोए रहन, वही बतिया है अभी, पहले न काट रहन, वही मारी में नेटवर्क नहीं रहत है। चौदह नहीं के पूछा था मने मोल लाया हो कि मने मांग जांच लाया हो। हे कोटेदार भैया हे, अरे छोड़ो यार, ये लड़कन के मुँहे न लागो, हैं? और देखो नेटवर्क अगर आवा होए तो लाओ अंगूठा उंगूठा लगाई दी, और अगर ना आवा होए तब हम जाई घर का और काल अइबे तब लगइबे। हाँ हो मोंगरे काका, तुम बतिया तो ठीक कहत हो, इनके सबके चक्कर में परे रहबे तो आज पचासों अंगूठा पूरे न होए लागे, हैं? अच्छा देखी थे, देखी नेटवर्क आवा है तो काका तुम लगाई दो और इनका सबका मार कराई दो यार तनी है। हाँ हाँ भैया, तनी देखो देखो। अरे वाह रे मोंगरे काका, तू तो बड़े मौके पे याद दिवा दिया रो। इधर सर्वर तो सही बात आएगा। अच्छा लाओ शुरू करिए अब अंगूठा लगवाओ कहीं। ला सारे मतलब वाला, सबसे पहले तू अपन राशन कार्ड ला, ला नंबर अब ये मशीन में एंटर करियो, तुम्हारा अंगूठा लगवाई। नहीं तो सार तू जब तक इत्थे रही है तब तक मार के अलावा कुछ यहाँ होई ना। हम बवाल नहीं करावा चाहित अपने द्वारे पे यहाँ। हम कोटेदार देखो अपन राशन कार्ड नाई लाए हैं, हमका मुँह जबानी याद है, वही मारे हम लाद के नाई लाए हैं राशन कार्ड। अच्छा तो ठीक है, राशन कार्ड के नंबर बताओ। हाँ तो लेव कोटेदार, अपने रिसीविंग के नंबर हम बताई थे, 94320036। हाँ? अबे ये कौन सा नंबर है, 94320036? का कहो, यो कौन नंबर हुए? अरे यो हमारे राशन कार्ड के नंबर आए, तो का मजाक लागत है का? राशन कार्ड के तो नंबर आए, हमहू जानी थे, लेकिन ललके वाले के आए कि सफेदके वाले के होए? ये तो सफेदके वाले कार्ड के नंबर आए बतावा रहे, जौन पात गृहस्थी वाला होते ओके नंबर आए बतावा रहे। ललके के अगर लेक होए तो ओके नंबर दोसर है, वहू ले लो। हाँ, अंत्योदय वाला जो लाल कार्ड होता है, ओके नंबर बताओ। लिखो कोटेदार, ललके वाले कार्ड के नंबर है 00001, जब भाई लगाओ तब भाई बंद। का? ये कौन नंबर है? 00001, जब भाई लगाओ तब भाई बंद। चलो ठीक है, बाहर बैठो, तेरे कत्ती मशीन बंद है, जाओ बैठो बाहर तुम। ये तो मुँह निपोरे ठार रहो यही। ए बिटिया, तू अपन राशन कार्ड लाओ, यो सार हमका बकाया रहे, तुम्हारा लाओ हम लगाई दे बहनी ना, और ये का ठार रह दे यही। 2180402032929। मैकीना देवी, बाप नाव चिलचौथा। हाँ कोटेदार, यही हमरे बप्पा का नाव है। अच्छा अच्छा ठीक है, तो ले अंगूठा लगाओ, धरो अंगूठा। अरे अरे मैकिनिया, तुम्हारा अंगूठा पकड़ता ही नहीं है, हाथे में तेल वेल तो नहीं लगाया है तमान? नहीं कोटेदार, हम तो 6-7 महीना होइगा नहाइबे नहीं किया, तो तेल काहे लगइबे? छोलिहो सारा हेवत गन्ना, तो हाथे में रेखे रह जाई। देख लियो कोटेदार, ये सेठ के हमरे बात पर हंसत है, हमार अंगूठा नाहीं लाग है तो। एका चुप कराए दो, नहीं तो मारब लात तो ई चौरवा के ढेरवा में घुस जइयो। काहे रे मैकिनिया, कोनो गड़बड़ बात कह देन का? देखो भैया, साच बात कहो तो रहकुत नाई है, सारा हेवत गन्ना छोलिन है, सारा हेवत। तो मैं रेखा कस कह रहा हाथे मइहाँ, अंगूठा मइहाँ। चाहे गन्ना छोल के पैसा कमाई ल्यो और चाहे कोटा पर के राशन ले ल्यो, दुई में के एक्के कमवा तो होई। देखो मैकिना बहिनी, तीन चक्कर तोहार अंगूठा लगवावा है और लाग नाई है, पकड़िस नाई है तोहार अंगूठा। अच्छा ऐसा करो, अब तुम एक लंग बैठो और 10 मिनट के बाद जब मशीन दोबारा एक्सेप्ट करी तो हम तुका बतइबे, हैं? ठीक है कोटेदार, हम वहाँ बैठी थे, लेकिन आज लगवाए लिहो, काहे से आज हमका मौका है, काल सवेरे फिर हम गन्ना छोले जइबे। देखियो भैया, देखियो, अपने मुंह से उगलिन कि ना उगलिन सच्चाई। उई, ए मैकिना, अब बैठो हर भजन गाओ अकेले बढ़िया। आय कोटेदार, अब से चना तेल दोनों तो है? हाँ सरऊ, अब से तुका तेल फुनेल वाला देबे, ओका लेके जाओ उचिया उचिया पूरी खाओ, चोदू तेल ले हैं। अरे तो मैं गुस्सात का हो? हम सबसे सुना रहा कि उससे चना, तेल, गेहूं, चावल और का कहते हैं चीनी सब कुछ है, वह हमहू पूछ बैठन। अरे चना और तेल चीनी का? अब से तुमका चीनी एक बोरा देबे और एक बोरा चाय पत्ती देबे। चोदऊ नहीं के, चाय पत्ती और चीनी ले हैं, मुँह नाय देखत है सरऊ, भम्भाड़ मेर बाए हैं। यू सार लड़िका दिमाग खाए लिहिस हमार, सब सार बिल्कुल चाट के सार उज्जल कइ दिहिस। ऐसा है भैया लोगों, अब आज के राशन हम बांटब देब बंद कर, हमार दिमाग बिल्कुल चक्कर आइगा है, बिल्कुल जान लो, हमार दिमाग काम नहीं करते। अब जेबे सीधे हम डॉक्टर के पहले इलाज करेबे और काल अइबे तब देखा जाई। यही मारे सब कोई अपने अपने घर का जाओ, कल सवेरे फिर आयो 10 बजे सेती।